जान ले एकदम ना, का नंबरवा एकदम, एक बात बोली, बुरा न मानू, है? एकदम नंबरवा तोहरे खान है, एकदम वीआईपी नंबर है, जान ले, एकदम, का बताई? का बात करे? कहू दुअरवा तो हमार बैठे इनके मन नहीं कहत रहा, सही बताई, तब आए वह कहती है, कहू किया नहीं बैठे। ये तो कहा तोहरे निखिया तनिक देर रुक जा, रुक गए। और जान ले कहू किया बैठे के मन नहीं कहते, कहू रहते नहीं, अकेले रहत हमका लागत है। हाँ, अकेले रही थे। हैं? चला, बढ़िया है। सब जैसे कहो मुंशी। यार, ए गौना का पूरा बिला भर उठा है। उतरा तो मुंशी, कापी कलम निकाल लिया, रजिस्टर देखा, चला चेक करे, गाँव में देखा के के बिल भरा है, नहीं तो पावर सबके काटा तो पकड़ा। ठीक है जी साहब। हाँ, आज चला, चला। एको जने के बचे के ना चाहिए, सबके पावर काट दे, ठीक है? ठीक है जी साहब। आओ, चला मुंशी, जल्दी जल्दी। चला। का मुंशी? ये गौना में यार, इधर सारे नहीं, पगलेंडे का। रत्तो नहीं है यार, खंभवा के लगा चलेगा। आवा। चला। संभाल के आया। ये खेत के तो रस्तवा नहीं बना है। ये बता, एमन पूरा चकरोट ना है, घरे के बगली के रास्ता है, आप का बताओ? हैं? आवा, ये खंभवा यार। हाँ, ये देखा तो है। देखा? हाँ। एका यार, एका जानता है? तार यही का ही गा है साला। एका जितना तार है सारे सब काट के गिरा दे, सारे एको बिल नहीं भरता है, हाँ? कहो, हाँ? तोहका के जेई साहब बना दी। का बा? पहिले जाबे घरे सबके पूछताछ करबे, कहे बिना बिल नहीं भरे या, बिल भरे या कि ना? अरे यार। पगलंडे या का? सारे लाठी डंडा लेके दौड़ा लिए त कहाँ भगबे? इहो होता का यार? और का? हम तो सोचे हिन से सारा सब काट के गिरा दी सारन का, तो खुदे सारन पावर ये ना रहे तो अइहे सारे चिल्लात। ये लाठी लेके दौड़े हैं। का बात करे यार? हाँ। मरबो करत ही? और का? यार तब तो यार दुइये जने आए हैं, सारे मरिहे गड़ियो लाल कर दिए हैं। कहो तो यार का करी जाए? आओ चलो पूछ पूछ के। घर में पूछे के पड़े? हाँ। औजार उजार सब ले आ ना अपन। हाँ, ले। अब जैसे कहा कि नहीं बिल भरे, तुरंत बिचे पेल के काट दे। ठीक है। तू डराया जिन, हम आई ना, हम ठीक है, सब देख ले। हाँ, चला। चला। हाँ, जेई साहब, चला, चला। कहो। घरन ते हिन से शुरू है। आओ, पहले नहीं किए। चला। आओ मुंशी, आओ। चला जेई साहब। हाँ, हाँ, मिल गया, मिल गया। वर्मा। हाँ भैया। और ये पहले बताओ, पावर बिल अबकी भरे आज नहीं? हाँ, पावर बिल भरे या भैया, देख लिया। लो, रजिस्टर देख, मिलाई तो। क्या हो? इनके तो 80,000 रुपया में बाकी है। इनका कहाँ पे भरे, मीटर निकाल के दे इनका पावती, और इन बताओ कहाँ बिल भर दे, 80,000 रुपया में बाकी है इनके। कहो। भरे रहे बिला, का जानी। ऐसने यार, तू सब मारा था जोत के बहा देता है यार पूरा बिल। कहाँ से ई सरकार भरे यार? बतावा ले, ऐसने लूट मार मचा दे, हम सब अपने ससुरारी के धन समझे हैं यार, मारे यार। सही कहा था जेई साहब। बतावा ले। ओ, निकारा अपन औजार निकारा। अरे यार, ये तो खुरपी यार के सब न लाया, घास पे ले जाता रहा। तो केबलिया काटे भी न लाए। अरे यार, तू महाराज यार, पक्का लाए चाहिए कि यार तू खुरपी से कटबे यार। हाँ। जा यार, तू यार मुंशी यार, कान कैसे आया यार, समझ नहीं पहुंचे। इनका काटा, इनका रखा जी, इनके कनेक्शन काटा क्या हुआ? बतावा रमुआ कुमार जी, इन तो सरकार का मरिए लूट के बहा दी है। तो 80-80 हजार बिल भरा है, परा है इनके। अरे जाए जे साहेब, कमे में लगाए लिया, कम हो जाए, ठीक है। चालानिया जिन कटवावा हमार। अरे कुछ नहीं यार, तू बता, बता, हमरे ऊपर दबाना हो तो चापत ही हमरे गाड़ी में, और तोका का परी है? हम पुदीना बोए 1 बीघा, ओका सींचब कैसे साहेब? अब तो पुदीना बोया तो का हमरे भरोसे बोया है यार? अब का करी ओका, अब कौन तरह सिंचवावा, कमती में निकाला भाई। भाई ले तू जो ले खोए। अरे चला जाए दे घर। ए, घूमती तानी क्या यार, जानता है? जाए दे, आवत है घूम के गौना में। देखी था भाई, बस खराब लगे, मुंशियो है ना, बहुत खराब। हाँ, ठीक है सर, ठीक है। अब हो, मुंशी। चला जी साहब। ए काकी। हाँ भैया। आवा, आवा। वो पावर बिल भरू? नाहीं भैया, अबे काल निकारे आए रहे, अरे भरे के यार, बाद पावती ये दे हैं। गौना में सब यार का पागल है का ये गौना वाले यार? हमहू के लागत है। इन्हन बतावले अपने ओथक मन के करत ही, हैं? पावतिया दे हैं, जाई लाई। हाँ, पावतिया दे। देखी तो। अरे, इनका यार, आपन खुद के धन समझ ले हैं। एक चापर कइ दिए मरिए सरकार, सार रोड पर भीख मांगे कटोरा लइके, हाँ? बताओ। देखा, 80,000 उनके मंगरू के बाकी रहा, और एनहू के देखा था, 1.5 लाख बिल बाकी है यार। तब का भवा, जब छूट वूट आए तो भरा जाए। इनका देखो, कहा दिया तो का भवा, जैसे इनके खुद के खेती में पैदा होती है पावर। अरे छूट आवा से तो बिल भरा अरे जाए। काकी, सब मजदूरवन जो लाग हैं दुनिया में कर्मचारी है, उनका हम पैसवा कहाँ देबे, कहाँ से? तो तू सब जब बिले नहीं भरत यहाँ, तो ये सब का होया? अरे छूट वूट होत है तो कुछ। मुंशी कहाँ लखे हो? जा उड़ावा इनके वैसे, जा। अरे रहा गया, भर जाए भैया। उड़ावा इनके, देखा चाहिए। उड़ावा फुड़ावा जी कुछ। बतावा रमुआ के मर्जी, हम सब तुम्हारी हैं, एकदम सरकार का लूट के बहा देती है। हाँ? जल्दी करा यार, तू पक्कल नहीं लेके आया, कान का खुरपी लेके आया, जाना घास को लेके आया। ओए, ओए, ओए। हाँ? कट गई। चला, चला, अब भर देबू बिल तो जोड़ उठे। ठीक है। चला मुंशी, जल्दी जल्दी यार, देखा। चला जाई साहब, जल्दी। यार, घर तो ही मस्त बनवाए हैं यार। हैं? बर्मे है गाँव में कि और कौन जाता है यार? नहीं, बर्मे अकेला। कहू है भैया? तो वह कहती है तो घर तो लाए कहाँ, लेकिन सब हाँ। बिले यार। No, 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 no. Power और बिल भरा है तो आज नहीं? भरा है, निकाल के देहे रहे हैं। हैं? आधा तीहा भरा है। 1.5 लाख बा। हैं? बिल नहीं भरत या आजकल तू? अरे हम सब बिल नहीं भरत हैं। चला जाए दे, तो हम माफ कर देंगे, ऐसा बात नहीं। कहो जेई साहब, ये का होता है? चुप रहते हैं यार, कहाँ क्या तू हमका कुछ ठीक नहीं लागत है। अरे यार, सब ठीक लागे लागे यार। अकेले रहा तू का घर में? हाँ? हाँ। चला ठीक है, चला टेंशन जिन ले, ई तो अपन घर आटे, कौनो बात ना है। 1.5 लाख है, का हुआ सब लाख, हजार 500 लाख दे दू पावर हाउस में हम इनका, एका सब हम उड़ाए देब, सब बिल उल सब माफ कर देबे, कौनो दिक्कत की बात ना है। ठीक है। अब बिंदास एकदम चलावा, जान ले घरे के मैटर है। हाँ? ठीक है। हाँ, कौनो टेंशन लेके जरूरत नहीं है। हाँ। ठीक है मुंशी, कौनो दिक्कत नहीं आया। अब आपस के बात यह है यार, समझा करा। हाँ? ठीक है, ठीक। हाँ, अब का तो चुगली जिन करे भाई, हाँ, ठीक है, अधिकारी अधिकारी हमें तो, और बाकी तो हम तो सेल्टाइन लेबे, हाँ? मुंशी, तू चला तब ताई, देखा गौना में और कहू के तो हम आवत है, हाँ? ठीक है, हम चलते हैं। No, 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 no. कुर्सी उर्सी तो है नहीं, लाओ कुर्सी लाओ। आवा ना कुर्सी। लाओ कुर्सी, बैठा। बैठी बैठी। चला, मुंशी के भेज दे, तनी नंबर उम्बर ले ली तो जाई। बैठ जा तू, बैठ जा। और बताओ, हाल चाल कैसे बाटे? बढ़िया है। हैं? ये बिला काहे के तू सब नहीं भरते भाई? भाई, हमारे मुंशी जो रहा जान ले, एकदम हमका चापे लागत भाई। वो जान ले, हंसी, हम घूस दे के तो भाई पैसा कौड़ी भर के मुंशी है तो उसको सरकारी है, हम तो जान ले एकदम परमानेंट, तो पढ़ाई हमसे ज्यादा करे है, सिर्फ ई है, अवधुआ ओकर छोट है, और अब भाई हमका जान ले चाप के उल्टा देती, तो कहा मान यो मत ये हमने भेज दिन, चला ठीक है, और नंबर वंबर रखे हुआ तो लाओ दे दे, हम जैसे कुछ काम लागे, कभी बिला उला भरेगा, तो हम आपका लाए के दे देबे। हाँ, ठीक है। हाँ? ठीक है। हाँ। नंबरवा बोला तो हम ऐसे लिख ली। 14 15। 14 15। 16 17। 16 17। 77 33। 77 33। 81। 81। चला ठीक है। और जान ले एकदम ना, का नंबरवा एकदम, एक बात बोली, बुरा न मानू, हाँ? एकदम नंबरवा तोहरे खानी है, एकदम वीआईपी नंबर है, जान ले, एकदम का बताई। का बात करे? कहू दुआरवा तो हमार बैठे इनके मन नहीं कहत रहा, सही बताई तो भाई, मैं कहती है कहू किया नहीं बैठे। ये तो कहा तोहरे निखिया तनिक देर रुक जा, रुक गए। और जान ले कहू किया बैठे के मन नहीं कहते, कहू रहते नहीं, अकेले रहत हमका लागत है। हाँ, अकेले रही थे। हैं? चला बढ़िया है, सब जैसे कुछ भी है सब ठीक है। तो का करी, हमहू चलत ही। अब तो काम जैसे बात रहे फोन करे, और तू टेंशन जिन लो, फ्रिज उरिज खरीद ले, चलावा बिंदास एकदम। आहा, फ्रिज हाँ, सब कुछ चलावा, हम तो बैठा ही ना, तू टेंशन काहे लेती है? तू आऊ, 1000-500 रुपये लेके आऊ, हम फोन करब तो आऊ भर जाऊ, हाँ? ठीक है। चला चलते हैं, हाँ? हाँ, ठीक है? ठीक। हाँ। देवियो बहुत छिंदरा रहन, का जानी कैसे है। तनी के हमका देख का लिहिस, एकदम राल चुए लाग है। का जानी कैसे है, एकदम एक टक लगा के लखात रहन, जैसे कबो औरत देखे नहीं है। हमरे घर में केहू मनई नहीं है, आज बैठ गए, बैठ के बताओ तो हाँ बैठा, पावर बिला तो है हम माफ कराए देबे। एक टक लगा के लखात रहन, का जानी का। दुनिया में बहुत मेहरारू हैं, का हमई नहीं, लेकिन एक टक लगा के लखात रहन, छिंदरा बा, पक्का छिंदरा होए ही। का जानी कैसे है। देखत रहा भी एक टक लगाए के।